अरे हो लियो मोरी माई, एतना मसका निकरा। लाओ मसकवा निकारि लेई कुली है, और थोरे पानी बढ़ाई के दखिनहा हियाँ ललका हियाँ माठा दयाई। अरे बड़की जीजी, का करत हो? देखत हो भैया, माठा महत देखत ही, तबो पूछत ही, "बड़की जीजी का करत हो?" ए बहिनी, ये कुदार लेके कुअन गोड़ित हो, बताओ? अरे जाओ जीजी, मजाक करत हो। देखत हो भैया, देखत ही तबो पूछत ही, आँखी में इनका कच्चा फूट है। ललका माठा महित बाटे न, लिहे जाओ एक लोटा माठा, अपने बूढ़ा खरती, पेट पिरात रहा, कलिया मांगे आए रही, और अपन ओखरती लिहे जाओ। अरे पतीला में तो जिज्जी इतनी माछी लागत है, दुई चार इमा डाल दे तो स्वाद औरो बढ़ जाए। और दुई चार ठो पकड़ के तू चटनी लगा के खाई लो तो स्वाद और बढ़ जाए। वो मक्खी खाए है कि माठा पिए है? अरे जिज्जी, तुम तो गुस्सा आ गई। नाही, अभी तुहे बताओ, तोहरे कामे पर केउ जाई और वहाँ तिया पाँच करे तो तुका नीक लागी? तुहू तो बेकार लागी। अब बताओ, हम पतीले उतीले धोए के बैठी, तू कहा थे माछी बैठा है, माछी बैठा है, हम अपना बैठाएन है, कुल माछी अपने आई है, बैठी है। अच्छा लाओ, लाओ जीजी, दे दो, यही में से एक लोटा माठा दे दो। एक बात बताई ललका, अब तो तुहे हम माहुर न देई, और माठा तो बड़ी दूर के बात ही है। जानो, दयू दियो हो, खायू लिहा ही नहीं आयु दे आई, कान कौन आदत, दखिनहा के नाई तू बहुत मतलबी बाटियो, अपने बूढ़ा जैसे तहारी बाटी। एक तो माठा दो, माठा लेके जाएंगी, दुनिया भर में गाएंगी, खाएंगी भी, नहीं, नहीं आएंगी भी। अरे जिज्जी, का होई गवा? अरे उन्हीं ललका हुआ बहिनी, ललका। हाँ, वह वाली हाल है कि घरे कोनो वह नाई है और बहिरे उनके बड़ी बतकही आवत है। हमरे माठा हमरे कामे में गए, हमरे कामे में केवारे नाई लगाए पाइस। और हो गई कहत ही जौन माछी बैठे हिया हुआ, तारी से हमरे घरे जहर ना पइहैं। और कोनो सार सामान का तो बतिये छोड़ दियो। अरे जिज्जी, ललका जिज्जी एक दिन कहत रही कि बड़की जिज्जी बहुत खराब है। अरे मोरी माई, सही है? और काउ कहत रही? और जिज्जी, ढेबरू के यहाँ कहत रही कि बड़की जिज्जी खाली लिए जानत है, दिए कुछो नहीं जानत है। अरे मोरी माई, काउ दई दी, हम काउ दिए लायक बाटी में बड़ी देन दाता भए हैं, जेका अपने नाई ते हम चली है दिया, अब चली थे बताई था बउन, ये कौन उनका आदत हुआ, बड़ी देन दाता भए हैं। और तो और, ललका जिज्जी के खूब बड़ा बड़ा लौकी फरा है, सबके सब झिमफुरवा के यहाँ दीन है, और हम सबके यहाँ नहीं दीन है, तोहरे यहाँ दीन है का? हाँ, तो एक बात जान लिए, अब चमफुलरा हियाँ से जइहें नून मरचा मांगे, जौन हमरे हियाँ बड़की जिज्जी दुई ठो पाथी नून दई दियो, धनिया दई दियो, चार ठो पाथी लहसुन दई दियो, प्याज तो दूसरिया मांगे आवत ही। राम दे रोज उनके बूढ़ा चोटान रहती, कहीं हमरे बूढ़ा का आज मिचुक गे गोड़, आज मिचुक गे हाथ, हमें एक ठो प्याज दई दियो। अब दियब हम, रोज चार ठो मरचा मांगे आई हैं। अच्छा जिज्जी देखो, ललका जिज्जी से कौनो बात बतायो ना लेकिन। जाओ दखिनहा बहिनी, तू हमें बताई दियो है। अरे आगी के लागे हम कौनो बात उनका ना बताई। भैया, इन्हें हम पूरे गांव में ढूंढा है और ये हमका मिली कहाँ? मेहरवा पंचायत करत हैं। अरे भाग्यवान, सबेरे से भूखे प्यासे बैठे हैं, कुछ खाना आना मिलेगा कि नहीं मिलेगा? जैसे घर छोड़ के 5 मिनट के लिए कहूँ खुसकाओ, तैसे तू कान कहाँ से आए टपक जाबो, खाना दे दो खाना। भला बने के जाके ले नहीं पावत रहो खाना। रहने दो भाई, फिर खाना पीना खाए ही क्यों? चलो घरे आई थे तब वही लगे देई था खाना, और नहीं वही सिकारे पहिया धरा है भात और रोटी, ठीक है, और नीचे वही कराही में तोप के सब्जी धरा है, जाओ ले लियो खाई लियो। अच्छा, और मठुआ महे रहू? हाँ, महे रहे, मई का धै आई हो दूध हाड़ी महिया, जाओ में से ले लिहो, खाई लिहो। बड़े जने हमरो हिस्सा निकाल दियो एक लोटा, आई थे हम जल्दी से लेने। हम तो कही थे दखिनहा तुम संगे चली चलो, इन्हें यहीं रहने देव। बड़ी तोहरे मजाक का सूझत बाटे, बड़ी मजाक का सूझत है। चली चला साथे, चली चला साथे, चलो घरे तब तहार हम बताई थे आज। ए ऊपर वाले, ये है हमारी जिंदगी। बड़की जिज्जी, तू बड़े जने का मजाके नहीं कर देते हो। अरे नाही बहिनी, इनका आदत हमें सही नहीं लागत है, कुछ जानो। हरदम ताका झांकी मचाए रही, हरदम ताका झांकी मचाए रही, कहूँ एलंग, कहूँ एलंग, कहूँ फोनवे पतुआवा करी, हम मैसेज हरदम इनका आवा करत है। अरे जिज्जी, बड़े जने की क्या मजाल जो हमारी बड़का जिज्जी के अलावा कहीं और इधर उधर देख सके। अरे हाँ बहिनी, वो तो है ही है। अच्छा चलो दखिनहा, चलो तुहैं मठवा दे दी एक लोटा, महे है, और ले जाओ लड़कवन के झम्मी के खवाओ।